ले झोला, जा बाजार सब्जी ले आओ, 600 रुपया है। ठीक है बाबू। ला बाबू, बाजार कइ आए। चल ठीक है, जौन पैसा बचा हो दइ दे। पैसे? पैसे एको रुपये नाहीं बची बाबू, ऊपर से आपन 20 रुपये लगाए, पूरा 620 रुपये के सामान है। अबे साले। सरवा इतना महंग सब्जी होइ गई रे, वैसे का कौल आई है ताई? देख लो बाबू। ई कै रुपये के मिली रे? बाबू, ई राजेश मसलवा 15 रुपये के देत रहन, 5 रुपये कम करे, 10 रुपये के देहे हैं। का रे, इतना महंग सब्जी मिले ले आग? और का बाबू? अच्छा चल ठीक है। उठाइए ना। इसे दुकानदार फोन करते हैं। उठाइए ना। बाबू, उठावा देखा। उठाइए ना। काका, तहार लड़कियो 50 रुपये की सब्जी लेहस, अलुइया यहीं भूल गए। बाबू।